नाहीं, कौनो कमी नाहीं है। तब काहे दियर किहा हो? का कहा चाहत भैया, समझे नाहीं बतिया तोहार। सदिया कइ लियो। अने हमरे वे तो कहूँ नाहीं देख लिहिन है? नाही, कहूँ नाहीं देखिन। तो कौनो काम रहा? कौनो काम नाहीं रहा, हम कहेन भौजाई के यहाँ कुरकुरे खवाई दी, हलो। कब अइबू? मने तोहार जून नाहीं होत, कल्हियाँ तू गन्ना लइके गयो हो तौलवावे, तब से वहीं बैठा है हो। हमार बहिनिया मनकापुर पहुँच गया, ओका लावे जाके कि नाहीं? तो कब अइबो? कल तक अइबो? ओहो, तू गन्नवे तौलवावत हो कि कुछ और करत है हो? चलो ठीक है, तब आओ जल्दी से, और का। ठीक है, ठीक। बहुत दिन के बाद गाँव में घूमे निकरेन है। अरे भौजाई, आज तो एकदम टपाका लागत ही, कहूँ बुलाए लेती तो मजा आई जाए। यार जात तो है, लाओ इन्हीं से कही तो। हे भैया, सुनो तो। दादा, जौन सोचन ना उहे होइ गए। आई था भौजी। का भैया, बहुत गहराई तक जात हो लागत है। अरे भौजाई, आज वैसे तू सजिन संवरी हो, का बताई? अरे का भैया, तुम मजाक करत हो? का भाई, कौनो काम रहा? हाँ, काम रहा। हमार बहिनिया आवत ही ना, तो मनकापुर पहुँच गई ही, तो वही लावे के रहा, उहे गए मेली पे। बहिनिया आवत ही? हाँ। कहाँ वाली? अरे बम्बई वाली। अच्छा, अच्छा। तो वही कारण जाते ले आओ, तो ना अभी टाइम लागी, तो कब तक खड़ी रही वहीं? तो नंबर वंबर दिए भौजाई पहले? हाँ, हाँ, दइ दिए बे नंबर वंबर, ठीक है, लेकिन कुछ कहे वहे ना। का करे, का बे, आराम से ले आइब, का कौनो दिक्कत ना है। हाँ, ठीक है, लो पैसा दइ दीत है। लाओ, लाओ। लियो, 300 रुपया है, ठीक है। तू चलती साथ हो तो और मजा आ नाही, हम ना जाए पाइब, घर का काम बा अभी। और बाकी हलो नंबरवा ले लियो, मोबाइल रखे हो? व्हाट्सएप कइ दियो हमरे वाले पे, यहाँ चार्जिंग पर लागे घरा। अच्छा, ठीक है। होइगा? होइगा। ठीक है, ठीक। हाँ, ले भैया, कुछ कहेउ ना, ठीक है? अरे बहुत सीधी साधी बा, शर्मात बहुत ही। तो हमहू तो शर्माइत है भौजाई, मने देखन ना हो। हाँ, हाँ, तब ठीक है। चलो ठीक है, काम होइ गए। का बताई, जू कचान है, हुल्लर लाग गए, वहाँ इतना जाम है कि का बताई। अब हियाँ घर से फोन करिए, इन्हें ले आओ, उन्हें ले आओ, बहुत दिमाग खराब है। कहाँ है रे? यहाँ आओ। आई गए हो? हाँ, आई गया। लाओ, खाना वाना दे दियो, खाई ली जाई, ले आई जिलेबिया का। और गन्नो तौल उठा? नाही तौल गया भाई, बहुत भीड़ है। तो तौलवाए दिए के रहा रुक के। तो कौन मेर के तौलवाए दी, जब फोन करत ही, जाओ ले आओ जिलेबिया के यहाँ तब। तब कहो कि हम ना आए तो खदेरू भैया भेज दिहन है। वो का सारे का करे भेज दियो? तो का है, गाँव के लड़का हुआ ठीक ठाक तो है, जब तू ना रहा तो उन्हीं कुल काम धंधा कर दियत रहे, ठीक है? अच्छा, वहीं काम धंधा करवावत रहे? हाँ। अरे, अब काव कही हम, तो उन्हें काम धंधा करवा, तू ओकरे बारे में नहीं जानती हो है। अरे, जैसे तू छिनरा हो ना, वैसे सबके बारे में सोचत हो, ठीक है? तोहार दिमाग खराब है। छिनरा हन हम, छेड़ी छाड़ी तब पता चली। तो साली जी। क्या जीजा? ट्रेन में कोई दिक्कत नहीं हुआ ना आपको? नहीं, कोई दिक्कत नहीं हुआ। एसी का करवाई थी? हाँ जीजू, एसी का ही था। वो स्लीपर में ज्यादा दिक्कत होता है ना, इसीलिए। हाँ। सही है। का भाई, जौन बतवा रहे, फोन आवत है का? भाई, कुछो नहीं, मैसेज वैसेज नहीं करते, ओकर शादी होइ गया भाई। साले, तो कौन जरूर है मेरे हेरा की शादी हो जाए 2 महीना में? अरे, तो पहले ना भय रहा, अब भय है ना, 10 दिन भय है। तो तू ना कइ पाए रहा सदिया? तो हमरे बजट ना है शादी करे भरे, ठीक है ना? तो साले, प्यार मोहब्बत में बजट देख जात है, तहार दिमाग खराब है। ए, ए, सुना ना। साली जी। क्या हो जीजा? एक काम करो, यहीं तू रुको, हमरे गाँव के लुक्खा गोहरावत है। ठीक है। आयो ना वहीं आए। हाँ, ठीक है। आई थे, हम आई थे 2 मिनट में। उतना दूर जाके रोके आओ, जन है तब बताए थे। लेकिन चाहे जो बड़ी टपाका बैठा है, मनोज। यही में ना कहा जाए, कहूँ नात रिश्तेदार रही तो गढ़ी अब जाने बकवास करी। अच्छा, चुप रहो। का मुदीर? बड़ा एक्टिंग में लागत हो, का बात है? अरे एक्टिंग में जिंदगी है तो एक्टिंग में ना रहा। हाँ, जानी संभाल बैठा है ना, ही मारा नक्सलवादी आवत। का माल बैठा है? तब और का, के हो? अरे हुआ। तो यह तू कहना बलाग लाग। तो हियाँ का करे बलाग लाई भाई, जब अरे तो आ जाती तो का हुआ? तोहरे सारे गाँव का एकदम पक्का छिनरा हो। हाँ, तू ना हो, बैठ के एकदम मतंग भया उड़ा जात हो। तो हमार साली हुए भाई, तो हम उड़बे करब, तुहका कौन आपत्ति है भाई? तो आ जाती तो हम देख लेते तोहर साली का, तो घट जाती। हाँ, घट जाती। जान पहचान ना हो जाते आवत तो। तोका सारे के जान पहचान बनाए कौन जरूरत है रे? भाई। तो तू आज लइ जात तो फिर वही मिलिहैं ना गउँवा में का? बाहर ना निकरे देब उन्हें हम। ठीक है, चलो। हमरे वैसे घर के आसपास आए ना, बवाल होइ जाए का, समझ लियो। अब बकवास ना करो ना, अब यहीं बेइज्जती होइ जाए। अब तो जाबे करबे। तब और कहूँ जाए, जाए बैठा रहा। बैठो साली जी। कौन थे जीजू? अरे, सब गांव के बहल्ला लोग रहे, गुटखा खाए खातिर पैसा मांगत रहे। आप दे देते हैं क्या? अरे, दइ देते रहा थे तो खर्चा पानी। अच्छा। ये सब गन्ना कोड़े वाले हुए। अच्छा, अच्छा। हाँ। जीजू। हाँ। इसका मतलब आपके पास ज्यादा पैसा है क्या? अरे, हमरे पास बहुत पैसा है, सब काम मजूरे से होत है। अच्छा। हाँ, अब देखा थी पल्सर लेके घूमी थे गाँव में या चौड़ियान। हाँ, हाँ, लगता है आप सेठ हैं। अरे, हम अपने आप में सेठ हन, ठीक है? पप्पा हमरे एक्को काम ना हमें कहा थे करे खातिर। अच्छा। हाँ, ऐश के जिंदगी घूमे थे, उतरौला जाए थे नाश्ता करे भाई। ओहो, हमको भी ले चलना। हाँ, ले चलेंगे, कल चलेंगे ना। हाँ। तो सुबह आपको ले चलेंगे हम। ठीक है। के फोन कर रहे भैया? हेलो, हाँ भाई, हाँ, हाँ, नंबरवा आइगा। अच्छा, अरे तो यार तनिका हमरो भैया तौलवाई दियो। हाँ यार, टोकनवा तो हम लिहा है। अच्छा ठीक है, तो हम आइत है, हाँ? ठीक है, ठीक। ए, सुनत हियो? का होइ गए? जाइत है, नंबर आइगा है, ठीक है, तो जाए गन्ना तौलवावे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। हाँ, तौलवाओ। और ओकरे सारे के ऊपर तनी ध्यान रखियो। अच्छा, ठीक है, हाँ। जाओ, लेके आवत हुई हैं। ठीक। ठीक। देखो, पहुँच गवा गए साली जी, आए? अच्छा। उतरो साली जी, आए गवा गा। रुक जाओ, रुक जाओ भाई, घर में ना आए जाए के है। ठीक है। हे भाभी, भाभी। का हुआ भैया? अरे दुलहिन लइके आए ने भौजाई, आओ परछो। रुकी जाओ, अब्बे आई था, परछित है। अरे उतरबो गड़िया से, दोनों परानी खड़ा हो तब तो परछब। अरे नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। अरे हे, मने कहि दिहन तो तू उहे करे लाग्यो। का भे भौजाई? तोर दिमाग खराब है का? अरे मजाक कइ दिया ना भैया, तो यस नाई करे है, ठीक है? अरे हम कही कि सही परछबो। अरे चलो, ज्यादा खुश ना हो, ठीक है? चल बच्ची। हमहू चली थे, पनिया पियाई दो तब जाई। आओ, आओ। बैठो, बेगवा उतार दियो। पानी लेके आई तो बैठो भैया, पनिया ले आई, पी लो तब जाओ, ठीक है? हाँ, हाँ, भौजाई लेके आओ। वैसे हम कहाँ जाए वाले हैं? साली जी। क्या हुआ जीजू? तो बम्बई में यहाँ का करत हो? पढ़ाई करते हैं। पढ़ाई? हाँ। पढ़ाई में का पढ़त हो? क्या पढ़ना चाहिए था? अच्छा, डॉक्टरी वाला भौजी बतावत रहे कि करत हो ना? हाँ, डॉक्टरी ही पढ़ती। हाँ, ये है ना माँ? हाँ। ठीक है, हम बन जाब डॉक्टर, तू बनबो डॉक्टराइन का। हेलो, पनिया पियो भैया। ले आई भौजी, बहुत जल्दी ले आयु। अरे, तब पनिया कितना देर लावत लागत है, काहे, कौनो दिक्कत है का? नाही, हम कहत रहन कि थोड़ा इत्मीनान से लौती, का दिक्कत रहा, कौन जल्दी रहा पानी खरती, इन्हें ठंडा पियाए देने रास्ता में यहाँ। अच्छा, बहुत नीक करे भैया, बताए ना रहे तू से। अरे दीदी, ये भी जीजू बहुत अच्छे हैं। तू कैसे जानी बच्ची के जीजू हुए? बता रहे थे। अच्छा, अच्छा, हाँ, तोरे जीजा रहिन नाई, चला गए रहिन गन्ना तौलवावे, तो हम कहन कि लाओ नहीं भेज दी। अच्छा। अरे भौजाई, जैसे अब देवर हुई तब जीजू नाई भेन इनके हम। हाँ, हाँ, ठीक है भैया। तो वही कहा। अच्छा, पियो पनिया, पियो। पियो भैया, तुम पियो। साली जी, लियो। अरे आप भी पियो जीजू। अरे अपना पहले पियो, ओकरे बाद में तो हम पीबे करब। ठीक है। पियो भैया, हलो पनिया। अरे पीते भौजी, कितना रसीला हुआ था। का भैया, कहा करत हो तू? कुछ ना है भौजाई, एक खा रहे बिस्कुटवा बहुत नीक है। अच्छा, अच्छा, इनके बात के बुरा ना माने बच्ची, बहुत मजाक करत हैं। खाओ। ना, हम खाना खाए ना भैया। अरे खा। अरे अभी हम नाहीं खाबे, हम नाहीं खाबे अभी। लियो साली जी, तू खाओ। बताई देते तो छियना न ले आई, बिस्कुट के पानी पियावत ही मेरे साली के यहाँ। अरे तो का भय, हमार बहिन हुआ, कोनो दिक्कत नाहीं है। अरे तहार बहिन हुए तो हमार साली हुए भाई, तो वैसे हम बिस्कुट के पानी पिवाई? भुलाई गए, नाहीं बताएं। कौनो बात रहे तो हमें तुरंत बतावा करो। हाँ, ठीक है, ठीक। अब आज से देख रेख इनके हम ही करब। अरे ठीक है, इनके जीजा हइन भैया, कौनो दिक्कत नाहीं है। हमार जीजा होई? अरे हुओ काहे नाहीं, लेकिन तो अब हइन तब का, अब आई जइहैं। सुबेरे इन्हें नाश्ता करवावे ले जाब हम बलरामपुर। अच्छा, आप ठीक बोल रहे थे उतरौला। हाँ, उतरौला और बलरामपुर बड़ा रेस्टोरेंट है ना। अच्छा। वहाँ ले चलेंगे, ताज होटल में। हाँ, ठीक है, ले चलना। पनिया पी ली? यह है गिलासों। अच्छा, गिलासों में। तो पैसा वैसा कम नाहीं पड़ा रहा भैया? कम पड़त भौजाई तो तुमसे कहा जाए। हाँ। अरे दीदी, आप नहीं जानती हैं, जीजू पैसा देते हैं सबको। अच्छा, ज्यादा है बच्ची इनके पैसा। अरे अब जनते ही भौजाई, तब का मन बताए वाली बात है, सब काम मजूरे से होत है। ठीक है भैया, चलो तब ना आराम आराम कर लिए थोड़े से। अरे भौजाई, तू तो अगतान ही बैठे नाहीं दियत हो। अरे ठीक है, बाद में बतुआई लिहो, ठीक है? जाओ फ्रेश हो जाओ ना, उसके बाद में शाम को चलेंगे घूमने फिर। हाँ, ठीक है। कटोरी। का बे भाई? हमरे रात भर नींद ना आए, एक ठो बात हमरे हजम ना होत यार। का नहीं हजम होत, बताओ? जब खजरुआ मिला रहा कलिहा, हाँ। तो ऊ कह रहा हमार साली हो, जोने मलक बैठाए रहा। और जब ओकर सदिये ना भे तो साली कहाँ से आई, सोचो। अरे तो गौवा में से कोई पठवा हुई ना। हाँ, हम ई बतिया तुमसे कहेन ना कि गौवा में से कौन पता क्यों रहा हुए। चार्जर भाई। का मुदीर भाई? तू भौजैया के का करे गयो रहा? गएन हा माल पटावे, चलबो? तहार दिमाग खराब है, भौजैया के कौन माल? अरे गएन हा कुदार मांगे यार, और का? ना, कुछ बात है दोस्त, माल का हो, बताओ कुछ। बताई तुम्हें? हाँ। हंटरवा के सरीवा ही बड़ी लाजवाब लागत ही यार। अच्छा, अब समझ में आए। कलिहा वनही के सलियो के बैठा रहा हंटर भाई के, जाने हो? हाँ, कहा वैसे तोहरे काहे पूछत रहे हो? कुछो ना, जाओ भैया, अपन काम करो। जाओ, कहो। जानत हो, अब जाए जाए लाइन लगाओ, जब पता चल गया ना कौन रही। हाँ, ठीक। हाँ, मुदीर भाई। मुदीर भाई। हाँ? देखात तो ना है यार। केका तो देखत है? सरियवा के देखी तो। सार सरियवा के पहले हंटर भाई को देखो ना, कान दी पकड़ के, बहुत कमीना आदमी है। ना, चला गया। चुप कर। कोई देखाते ना यार। चल, चल, रास्ता क्लियर। साली जी, का हाल? आप लोग कौन हो? गउँवा तो होई, का भय? तो हम क्या करें? आए न हाल चाल लिए, का गुस्सात है? हमारी दीदी अभी सो रही हैं। तो उनसे ना काम है, तुमसे काम है ना। लेकिन तो हम आपको नहीं पहचानते हैं। वाह, वही दिना खजूरू लेके आ रहे, मोटरसाइकिल बैठाए तो बुलाए ना, तब तू अइबे ना कि पता ना का है। किस दिन का बात कर रहे हो? जहिया आयु रहा तू। हमको नहीं पता है। खजेरू तोहर कह रहे जीजा होई, और ई तो हंटर भाई घर हुए। हाँ, हमारे जीजू लगते हैं रिश्ता में। अच्छा, समझो? तो हमहू जीजे लागित है। सारे हियाँ नैन मटक्का करत ही बैठ के, हियाँ का करत ही रे? आए ना, ऐसे तू ही घेरत भैया, काम रहा हो का? तू हम हेरे आव रहा कि ओकरे बगलिया आकर बैठा था? अरे तो वो नहीं रही तो केका बलाई, बताओ हम? कहा थी। अच्छा, भाभी सोवत हमरे मेहरुआ ना रही? सोवत रही मैं। तो ओकरे बगलिया बैठे कौन जरूरी रहा? तो कहाँ भुइयां बैठ जाई? सार नहीं के बहरवा बैठ जाता, खटिया लाग हवा दे। तो का भाई, कुछ तूर लिहन का उनके में की? बदतमीजी करबो, बदतमीजी करबो, ससुर नहीं के, ना भाग गए, दिखाई ना पड़े आज के बाद में, सार नहीं के, हरामी साले। सार लोग आए के हमरे सरिया के बगलिया बैठा थे। कहाँ गई रे? हरामखोर नहीं के। का होइगा, चिल्लात है? तू बहरवा नहीं रह पावत हो, का बहरवा भेज दियो है? अरे हम गए सोई गए, मोबाइल वोबाइल देखत रही। तो यही मेरे का सोती हो गया, लिया रख के साथ में यहाँ ना चार लोग खा के बैठत है। के आवा रहा? ओके लालटेनवा का लड़कवा आवा रहा, ओके छेदिया लड़कवा आवा रहा। अच्छा चलो ठीक, तो कुछ कहत रहा का? कुछ कहा रहा, सारे बगलिया बैठा रहे। ध्यान दिया करो बच्ची, ठीक है? गौवा भरे का साली लागत ही, बतावत रहा था। सरीवा के हमरे ख्याल रखा करो, समझ गए हो? हम जाई थे गन्ना लेके, हुल्लर लाग है साई। अच्छा ठीक है, ना गुस्सा उतना। हाँ, गुस्सा इतना है, बताई दे तू। अच्छा ठीक है, ठीक है, ध्यान रखा। हाँ, बाबू ललवा गन्ना लाता था, ठीक है? ठीक है। हाँ। चलो बच्ची घर में। ठीक है। अंतर भाई ना है, लेकिन सरीवा कहाँ है यार? भौजाई नाहीं देखात ही। छते पे हैं। कहाँ लुकान है यार? ए, यहाँ बैठी। भौजाई। का हो भैया? का करत ही हो? कंडा ये उल्टत रहन, कुल सुखाई गए रहा, तो हम कहन ला उल्ट दी। अच्छा, सलीवा नहीं देखात ही? अरे, जोन चटनी काकी नहीं, हाँ। वो नहीं खिया टहरे चली गए बा। आ रही तो बुलाए लइ गई हैं। तो हमें फोन करके नाहीं बताए के चाहिए, हम जाए कहूँ अलग घुमाए लाई तो का? अरे नाही, कहन कहाँ दूर जइहैं तो वहीं चली गई हैं। अच्छा। कहत रहे भौजाई, जैसे हम तोका कैसे लागित है? अरे ठीक है भैया। शकल सूरत कैसा है? ठीक है, कौन दिक्कत है? सही। मतलब हमरे में कौनो चीज की कमी ना है ना? नाही, नाही, कौनो कमी ना है। तब काहे दियर किहा हो? का कहा चाहत भैया, समझे नाहीं बतिया तोहार। सदिया कइ लियो। सदिया कइ ली? अरे मतलब अपने बहिनिया के सदिया करवाए दो हमसे। ओहो भैया, अबहीं पढ़त लिखत ही, ओकर कोर्सवे नाहीं पूरा भय बाटे अबहीं। अरे कइ दियो, कौनो दिक्कत नाहीं, तोहर में कौनो कमी नाहीं है, घर द्वार बना है, खेत बारी है, कुल चीज है, कौनो दिक्कत नाहीं है, लेकिन तो अभी कोर्सवा ओकर नाहीं पूरा भय है, पूरा होइ जाए तब। सही भौजाई? हाँ। तो कब तक पूरा हुई? अबहीं बचा है, 1 साल बचा है। जैसे हम कह रहे हैं कि सदिया कइ देबो, तब्बो हम पढ़ाई देब अपने रुपये। अरे उ ना है भैया, शादी के बाद केउ पढ़ वढ़ नाहीं पावत, जनते हो नाहीं तू, पढ़े लिखे हो तब्बो। हे भौजाई, लेकिन सदिया हमसे करवाए दियो ना। हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है, करवाए देबे। जैसे हम आए थे तो भैया गुस्सात तो नाहीं है? नाहीं, नाहीं, वो नाहीं गुस्साते। बतायो ना कि आए रहा है। अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक है, हम जाइत हैं। हाँ, ठीक है। एक बाजी तू उनसे पूछ लियो अपना। अच्छा, ठीक है, कौनो दिक्कत नहीं, पूछ लियो। ठीक है, हम जाइत हैं। हाँ, ठीक है। मजा आइगा। जब से हमार बहिन आए है, तब से लबलबान बहुत हैं। और लबलबाने हुई तो कौन दिक्कत है, घर द्वार बना, अच्छा लड़को है, बढ़िया, कौनो दिक्कतियो नाहीं है। और बहिन के हमरे शादी होइ जाई तो एक गाँव में दुई जनी होइ जावा जाई, तब्बो ठीक रही। उनका काम हम करवाई देब, वो हमार काम करवाई दी, कौनो दिक्कत नाहीं है। एक बार अम्मा बप्पा से कहि दिया बा, कहि दिहे तो ठीके रही। और चली देखी नाहीं आइ गई हुई तो मुहारे लुक्खा बटुर गए हुई ना, तब के हम मारी ढरिहैं। हाँ, का फोन किया भाई? अच्छा, अच्छा, ठीक है, लद गया तो कौनो बात ना। एक काम करो, रस्ता खूब बढ़िया से टाइट करो, ठीक है? हाँ, रास्ता बहुत खराब है। हाँ भाई, का ठीक। हंटर भैया। का हो? वही दिन आए ना तोहरे घरा तो मार पीट के भगाए दियो रहा। तो कौन गलत किया ना? हमरे साली बगली बैठा रहे हो तो भगाए दिया ना। भगाए दियो रहा। और खजरुआ तोहार के हो जौन हरदम चबक के बैठा रहता तोहरे साली लगा? अरे यार, का करी, वो अपने मेहरुआ का हम कहन ना भैया, वो बहुत हरामखोर ही, वो का चाहे जहाँ भेज देती। भेज देती। अभी देखे न कि बैठा रहा चबक के, वो मनई हुए, हमरे जानवर देखाई थे तोहरे नजर में? अरे ऐसन बात ना है यार, गलत करी तो चाहे जे बोला जे, ओका सारे हम देखे ना, लेकिन मना का आने मेहरारू का कोई का आवे ना दिहो। मना का आए हो, हुआँ घरा में एकदम हल्के बतुआ रहा, तब नाही तोहार मेहरुआ देखत रही। जाई तो उन्हें हरामजादा को पटक के मारब अब्बे। पटक के जाने रहा। थोड़ा ध्यान दियो, हमरे वही दिन ना खाली बैठ के बोलत बतुआ रहा, तो तुहें अतना बुरा लाग, और वो अतना लगाव रखत है ना, जन पर मेहरारू से अतना लगाव। अरे परेशान ना हो भैया, तोहरे सब सही रहो बस। अब तू हमें बताई दियो ना, उन्हें सारे का हम पकड़ के तब बताइब हम। ठीक है, कहन बताई दियो, जना बहुत रंग दिखाव रहे हो और का। नाही कुछ ना यार, हरामखोर के यहाँ रुको बताई थे हम। बिल्कुल सही कहत हैं, ओकरे ऊपर ध्यान रखे के पड़ी। ओका कहि के आना कि देखा कि घरे कोई जाए ना दियो। रुक जाओ, खेते में खड़िया आई तब बताई हम। लाओ रखिया निकाल। ए, सुन ने सुन, हरामजादी निकल। का होई गे, तुरंत गरियावे लागो? खजरुआ का करे घर आवा रहा? वो एक हारिन घरा। मने ई मुदिरवा हमसे झूठ बोलत रहा? बिल्कुल अपने बच्चन मारे कहत हिन। अच्छा, अगर कौनो बात हम सुन लिहन तो जान ले हथवा गोड़वा तूर के रख देब, समझ गयू? अरे कौनो दिक्कत ना है, केउ ना आवत अपने घरा। तू घर का टेंशन ना लियो, जाओ अपने कामे धंधा पे, ठीक है? ठीक है नानी, हम कामे धंधा पे चला जाब, लेकिन एका जाने रहो, अगर कौनो बात भय तब बताई तुहें। जाओ, जाओ, कौनो दिक्कत नहीं। हाँ, गन्ना तौलाए का आई तब देखी तोहार। ठीक है, जाओ, हमेशा नसाने रहत है ये। साली जी। क्या हुआ जीजू? क्या कर रही हो? अरे कुछ नहीं, मोबाइल चला रहे हैं। लो, तुम्हारे हमारे लिए? हाँ, कुरकुरे लाए हैं ना, आपको बहुत पसंद है। हाँ, हमको तो पसंद है। खाओ, खाओ। ठीक है, खाती हूँ। आप भी खाओ। अरे हम खा रहे हैं, पहले आप खाओ। बहुत अच्छा लगता है। अच्छा है ना? हाँ। और? और ठीक है। कब तक रहोगे? अभी एक महीना रहेंगे। सब ठीक है, कोई दिक्कत नहीं है। और वहाँ ले गए थे ना रेस्टोरेंट में, तो कैसा लगा था खाना? बहुत अच्छा लगा था। कल फिर चलेंगे, ठीक है? हाँ, ठीक है। तुम्हारी दीदी आ रही है। अरे खाओ, खाओ, कौनो दिक्कत ना है, कुछ ना है कहीं। ठीक है। कब आयो भैया? अब्बे आए ना भौजाई। अच्छा, अच्छा। मने हमें वह तो कहूँ नाहीं देख लिहिन है? नाही, कहूँ नाहीं देखिन। तो कौनो काम रहा? कौनो काम नाहीं रहा, हम कहेन भौजाई के यहाँ कुरकुरे खवाई दी, हलो। अरे खाओ। अले लेव निकालो। तो एक ठो एक्स्ट्रा लाया, हम कहेन साली जी खाई लिए। अरे ठीक है, कौनो दिक्कत नाहीं है। काहे में बोलत बोलत है का? हाँ। का कहत हैं? अरे एक दिन मुदीर और कटोरी आए रहीन, तो मार के भगाए रहीन, हमें एक डांटबो करीन ऊपर से। वो कुल सारे निहायते बेहल्ला है, यहाँ बार घूमा करत हैं। अपने घरे ना बैठे दी हमने कुल का। हाँ, ठीक है भैया, बोले ना तब से ना आवत हैं। हमरे घर ना आए हैं वो कुल, संस्कार ना आए सीखे हैं तनको। तू अच्छा है तब तो बैठे दीत है। तब, अब बतिया पूछू रहा। कौन? छतप जौन बताए ना। हाँ, हाँ, पूछे रही। है कुछ मामला ठीक? हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत नहीं। कौन सा बात दीदी? अरे, ऐसे बात रहा। अच्छा। जौन ओजना तुम्हें बताए रहे। लियो, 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 खाओ। अच्छा, अच्छा, समझ गई। हम कहत रहेन कि साली जी खातिर एक महीना रहब। हाँ। तो कहा एक महीना रही है, 6 महीना रहती नहीं है। अरे ना भैया, पढ़ाई फिर खुल जाई, छुट्टी रहा तब चली आ रही घूमे। सथम ले जाएंगे, छोड़ी आई हूँ। नाही भैया, तू कहाँ ले जाब इतना दूर? अरे मजाक कर रहे हैं भौजाई, हम बम्बई जाबे, इन्हें छोड़े। हेलो। अरे ठीक है, खाइए। अरे खाओ, नीक लागत है? हाँ, हाँ, नीक है। तो हम जाइत है भौजाई, हैं? हाँ, ठीक है, जाना है तो आवाला टाइम हो फिर उनका। अच्छा, अच्छा, ठीक। ठीक है भैया, चलो आए। जाइत है भौजाई, और का? कुछ कहा तो नहीं रही? नहीं, कुछ नहीं कह रहे थे। दीदी। का हो बच्ची? हमारे कॉलेज से फोन आया था। तो का भा बच्ची? मंडे से पेपर होने वाला है। तो पढ़ो लिखो और का। कैसे हम पढ़े, हमारा बुक उधर ही है। अच्छा, ई बात है। हाँ। तो ठीक है बच्ची, अब जीजा से तोरे कही थे छुड़वाई दी थी। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। हे, तू बहुत मौके से आइ गयो, तुही के याद करत रहेन। का भाई? जलेबिया के ले जाओ, स्टेशन तक छोड़ आओ तो। चाहे जब प्लान बनाई लो, हम लेके चला जाए, हमहू कुछ काम रहत है। अरे, प्लान नाई बनाया ना, अचानक से ओकरे स्कूल से फोन आई गया है। अच्छा, अच्छा। हाँ। तो उनका ये बाबूलाल के गन्नवा तौलाया ना, साधु गन्ना लादे जाइत है। तुम्हें तो हमेशा वह गन्नवे लादे के रहत है। अरे तो काल चली जाइए, कौन दिक्कत है? अरे तू समझत ना है कौनो बात, ओकर जाब जरूरी है, 11 बजे से ओकर ट्रेन है। कह दियो, एक दिन में कुछ नहीं बिगड़त है, समझ गए? हम तौलाई का बनहु गन्ना लेके जाब, ओकरे बाद में आइब तब कुछ होई। ए भगवान, तू नाई समझबो कहियो, कौनो बात नाई समझत हो तू। जीजू। हाँ साली जी। ले चलो, हमको छोड़ आओ। हम नाई जाए पाइब साली जी, हम ट्रैक्टर खड़ियान गन्ना खेतवा में। आप काम पे जा रहे हो क्या? हाँ। ठीक है, आप जाओ। भौजाई। हाँ भैया। का अर्जेंट फोन लगाई दिहो? अरे हमरे बहिनी ले जाओ, स्टेशन तक छोड़ आओ। बहिनिया तहार जात ही? हाँ। भाई वही दिना कह रही एक महीना रही। अरे ओकरे स्कूल से फोन आ है, तो ओकर पेपर ऊपर होए वाला है, तो छोड़ आओ, किताब कापी ना लेके आई। ई गलत बात है भौजाई, हमरे साथे धोखा करत हो। अरे धोखा वाली का, जब अचानक में फोन आइ गया भैया तो का कह सकित है? तैयार ही तब? हाँ, तैयार ही। उन्हें कहत रहन तो वह कहूँ गन्ना उन्ना लादे रहे। चलो ठीक है, हम गड़िया लेके आइत है, हैं? हाँ ठीक है, जाई बताई दी। भौजाई, जल्दी आओ, देर होत है। आइत है भैया, आइत है, आओ जल्दी से। बैठो साली जी। बैठ के। जीजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आराम से छोड़ दियो भैया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। पैसवा तो दिहे रहे नहीं दिना। अरे ठीक है, तू पैसा कौड़ी काहे बात करत? हाँ, ठीक है, जाओ। काफी दिन बीत गए, साली जी से बात नाहीं की, हम ला फोन लगा के बतवाए ली। जात है घंटिया। हेलो। हेलो। हाँ साली जी। क्या हुआ जीजू? क्या हाल चाल है? ठीक है, अपना ही बताओ। बढ़िया है। हम आपसे एक बात कहना चाह रहे थे। बोलो। आपका अचानक प्लान बन गया जाने के लिए, तो बोल नहीं पाए। हाँ, तो बोलिए। हम ये कह रहे थे, हमको आपसे प्यार हो गया है। आप कैसे सोच लिए कि हम आपसे प्यार करते हैं? क्यों साली जी, मतलब साथ में हम लोग घूमते थे, हाथ में हाथ डाल के बातें करते थे, तो ऐसे थोड़ी ना होता है। आपको प्यार ही था तभी ऐसा करते थे। अरे नहीं जीजू, हमारे शहर में ऐसे ही चलता है। मतलब आपके शहर में ऐसे ही चलता है? हाँ, ऐसे ही चलता है। और हम आपके दीदी से शादी के बारे में बात भी किए थे। तो हम क्या करें? आपसे 4 दिन बात कर लिए तो आप प्यार समझ बैठे? अरे तो बिल्कुल प्यार समझ बैठे हम। ठीक है, हम फोन काट रहे हैं। अरे फोन काट दिए, एकर मतलब हमसे प्यार ना करे, खाली दिखावा रहा।